भैया लोगन सबके नमस्ते। भैया लोग, हम आप सबका ये जान लिया कि दाल बनावे के तरीका बताए दी थे, भाभी लोगन से बनवाए खाया, हमरे भौजी लोगन से बनवाए खाया। पलाकी के दाल, ओका पालक जैसे काट के उबाल लेई हैं, फिर एका जैसे मान लो निकाल के पीस के और दाल चुरई के घोट के पके लागे तो एमा डाल दें, बहुत अच्छी दाल बनत है। लहसुन और लाल मरचा से तड़का दिलवा खाइए, बहुत ही जाने भैया, बहुत बढ़िया। हम भैया उहे बनाई थे, हमरे दाल ना बनत भैया, कोई खावे नहीं करत भैया। हमरे गला में पता ना का होइ बा भैया, आवाज ना निकरते बाटे, बहुत परेशान है भैया। तब भी ये जान लिया एक बेकार वीडियो बनाए डाली। सबसे हाथ जोड़ के वो करते ही भैया कि वो गलत कमेंट ना किया, एकदम गलत। एक भाई बहुत गलत कमेंट किया, हमें बहुत दुख हुआ भैया, लेकिन हम उस भाई को भी हाथ जोड़ते हैं, मेरी वीडियो पे कोई गलत कमेंट नहीं करेंगे। गलत कमेंट ना करिए भैया, हम हाथ जोड़ते ही, अच्छा कमेंट करे को तो करिए, ना देखिए वीडियो ठीक बा, लेकिन भैया गलत कमेंट ना करिए, हाथ जोड़ते ही भैया। भैया ये जान के का बताई, हमें बहुत बहुत दुख भवा, बहुत दुख भवा। एक भाई के जाते सब भाई को, हमको पता नहीं क्या होगा। जरूर बनवा के भैया, बस ये जान ले कि हम भी नहीं बना पाए, हमरे गला में पता ना का होइगा बा भैया। सब लोग ये जान लिया, दुआ करो, गला ठीक हो जाए।